लागा हम एक गिलास जूस पी लेई कि हाँ। ए भैया, एक गिलास जूस पियाई देता हो। एक गिलास के जूस दे यार, हटावा जल्दी यहाँ से, मच्छी बाजार। कैसा रिरियावा था सरवा, जौन कहा था, एक गिलास जूस दो ना पिए जो। ऐसा सरवा रिरियावा था, कहा था, दे नहीं जूस हटावा, जौन जना फोकट के पियत है हम इनकी है, आए के सरऊ की है, जौन का बताई। का हो दुबे भैया, कैसे मुंह लटकाए है? हम सबसे इतना कायदे से बोली थे, बतियाई थे इज्जत से, लेकिन हमार केउ इज्जत ये नहीं करत, पता नहीं काहे के। का भा बतिया, ओका बतावा। अरे का बतिया बताई हो, गा रहे जूसवा वाले की है। हाँ। हम कहा एक गिलास जूस पियावा। हाँ। तो वो एक गिलास खड़ा रहा, एक उनसे कहा था, "हे, एक गिलास जूस दे रहे हैं कि हटाओ जल्दी।" बताइए, अच्छा, कोनो बोले की ढंग हो भैया? सुना, सबर करा, हम समझ गए। एक मिनट, एक काम करा तू, यही चाबी पकड़ा गाड़ी के, और यही ले कोट, ठीक है? पोजीशन बनाई की जाई का? जितना बताओ उतना करे, कोट पहिरे। ए, रुमालिया पकड़ो। हाँ। तो हम कोटिया बहुत बढ़िया बा भैया। हाँ। लगातार नया है भैया। हाँ ला, गाड़ी की चाबी पकड़ा, जूता पहन लिया ना, गाड़ी ले, अब जाओ करिए। फिर जूस पिए, तब देखा का कहा, बैठा। अभी मजा आएगा ना भिड़ू। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। आवा साहब, बैठा, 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 बैठा। बैठा, बैठा। बैठा। बैठा, बैठा, बैठा साहब, बैठा। केथा क जूस मंगाई? गन्ना क, मौसम्मी क, संतरा क, अनार क, केथा क मंगाई? इतनी खुशी। ला साहब। मौसम्मी खाओ ना? हाँ, हाँ साहब। पकड़ा। चली? साहब, और कुछ पार्सल वार्सल दे देई, घरे बिना, लड़कन बच्चन बिना? नहीं, नहीं। जूस कैसन रहा जूस? एकदम नंबर एक का रहा। चला, आप संतुष्ट है ना? हाँ, ठीक एक टेबल साहब। हटावा। ठीक, ठीक, ठीक। साहब, आवत रहा करा, अंशिका फ्रूट जूस सेंटर हवई है। ठीक बा, हाँ, ठीक। हमार दुकान यही हवे, देख ले। ठीक बा ना? कोनो तकलीफ ना भैया? का दुबे भैया? का हो? आइए। हाँ यार, गा रहे जूसवा वाले की हैं। हाँ। अरे, उ तो जवन इज्जत दिहे दिहे। हाँ। पूछे मत, टेबल ओबल लिया है कि एकदम धर के साफ, अपने रुमलिया से साफ किए थे, रगड़ी, रगड़ी। देखा फर्क? आई कुछ समझ में? भैया, ई दिखावा के जमाना है, समझ गया? ई हमार, ई कपड़वा के जादू हो का? कपड़वा के जादू भैया, आजकल कहा ना है ना कि आदमी व्यवहार और आदमी के पहचान देख के केहू ओकर जो इज्जत नाई करत। आदमी आजकल दिखावा, ओकर हैसियत, ओकर पहिनावा ओढ़ावा देख के इज्जत करत है। ई कुल दिखावा के जमाना भैया, दुबे जी ना, आजकल दिखावा के जमाना है। जेबा में माल बा कि नाई, केहू नाई देखा था, खाली कपड़ा वट रहा है बस। जो दिखता है वही बिकता है। बराबर। दिखात है, चमकत है, तोहका, तोहरे भूजी भांग न रहा है, उसी उनसे ना मतलब है। हाँ भैया। लेकिन तू दिखाए में एकदम टिप टाप दिखात है, सूट वूट पहिरे है, बस सोचिए बस करा, ई बहुत बड़ा सेठ है। अरे, समझे भैया? अरे भैया, का बताई तोसे, कहत रहा आधा रस्तवा दौड़त दौड़त आई, कहे दो चार गिलास जूसवा ले जा घरा। बताओ वाला। इतना इज्जत, और वह दिना गा रहे पिए तो कहत, "हे, ले और एक गिलास के दे, एक गिलास पियाई दे, भगाओ।" अब एक चीज बताइए आपके, वो दिन हम जात रहे, आप हमसे मिले, आप हमें ताना मारे, का हो बड़ा सूट बूट झार के घूमत रहत, एका कुल के का होए, सूट बूट पहिरे का होए, तो आज देख लिए सूट बूट पहिरे का होता है। भैया, बहुत इज्जत बा यहाँ पर, बहुत जहाँ जाई तो चारों ओर ये जानता है, सब ऐसे दौड़त है नेताजी, नेताजी कह के। तो बस यही नाते घूमित, बाकी हमरे लगे जेबा में 1 रुपया ना रहा, जाई तो ऐसे चाय पानी सब ऐसे करवाई देत। ना, ना, ये बात सही कहे, उपधिया भैया जौन बा, रहे तो वोट से रहे, भले जेबा में चौनी रहे या ना रहे। ना रहे, हाँ। अब हमहू चलत है, दो चार ठे से कोट बनवाए लेब, जाने? बिल्कुल बनवाए ले, ना होई भाड़े पे ले, लेकिन ले ले। हाँ? हाँ, ना होई बताओ, हम दे एक आध ठे। एक आध दू ठे होए तो दे देते हमें। बिल्कुल, चला ठीक है, चला घरे तो देवाई, चला। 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 आओ, चल, बैठी? बैठे, बैठे। चल।